कब से कहली चला हो, छोड़ दा हमरे माई किहन। हाँ, नेवता हकारी बाटे, सुनात ना, काहे नाही, हमरे पास समय ना है, चला। हेलो, का भौजी? का? कहाँ जात हू? कत्तो जाए, तोसे मतलब? अरे भौजी, बैठा, छोड़ देत ही। अरे नाही भैया, पराया मर्द के साथे हम ना जाइला। अरे भौजी, पराया ना, अपना ही समझा। नाही भाई, गांव समाज के जानते बेइज्जत, देखिए सब जने कहिन उनका पतोहिया केकर साथे बैठे, हम ना जाब। अरे केहू कुछ न कहे, तू खाली बैठा, हम पहुँचाए देत ही भौजी, हम सबके मदद नाई करे, जे गाँव देश कहेन जानत हू, सुग्घर मुग्घर भौजाई हू, यही नाते मदद करत ही। सुग्घर मुग्घर भौजाई के नदी गाड़ा, हम कहे त का तो समय ना हम। ए भैया। हाँ? देखा तोहू बाल बच्चा वाला होबा, तोहरो के देख ले बेइज्जती होई, ठीक है? अरे कौनो बात ना है, बाल बच्चा है भौजी, बाल बच्चा सब बाटे, ठीक बाटे, उसी तोहका कौनो दिक्कत ना है, तू चला। ए भैया, जब इतने जिद करत है तो बैठ जाई। बैठे। नहीं भैया, जाए तो पैदल चल जाती। ए भौजी, मुँह खोल ले, अब जिन लजा। सही में? हाँ। देखा, हम केहू के सामने घूंघट ना उठाइला, तोहरे सामने उठाओ, ठीक है? अरे भौजी, हम अपना ही समझाते हैं। तो हमारे है या नहीं? हाँ, बैठा। चली? अरे नदी गाड़ा। सही है, कैसे? हम का कहे है कि हमें ले चला माई के छोड़ दे, का कहे है? का कहे है? तो नेवते जात रहे। नेवते जात रहे? हाँ, हम तो का जान गया कि तू ही ना हो, तब हम जौन है घुमाए के लिए आए, हमके घुमाए के नहीं? छोड़ दे, मेहररुआ हमार दुपहरिया में जात रहे। दुपहरिया में? मेहररुआ हमार दुपहरिया में? कहीं चलो छोड़ दे। चलो, हमारा समय ना है। हाँ? आज तो सब देखत है। आज तू हमें छेड़त है, कल के दूसरे के बहिन बिटिया नदी गाड़ा, इहे तो, इहे आदत, इहे आदत। हाँ? यह आदत नहीं, कहते बैठ के चला, चला खोल अरे, बैठ के चली तेरी साथ? बैठ के चली? तो चलबू? चलो थी, चलो, तो तोर हम का करी ला। अच्छा। एक बार तो हैया तामन धइले, तोहार छिनराई न छूटी। अच्छा। चला, बैठा था ये नहीं।